रुक जाओ, केउ जनी बोले तो हम का करी? हाय रे पपई, शंकर भगवान का मुकुटवा गायब होई गए। हे डमा डमा डमरू बजइला गजब कई दिहलई भोला। शंकर भगवान तोहरो लीला अपरंपार है दादा, कोठी बंगला छोड़ि के तू पहाड़े बसा हो। शंकर भगवान हमरे झिनकुआ के बप्पा का मोटवाई दियो ई। यह देखो स्वामी, इनके लोग के यह बात नाहीं अच्छा लागत, तनी भर पूजा पाठ किही नाहीं कि मांग लिही। हे 1 मिनट रुक जाओ, केउ जनी बोलेउ ना, झिनकुआ के बप्पा का फोन आवत है। कहाँ है हो, मारी भूख के मरित बाटी। अरे भला भाई चुप रहो दादा, वही खनवा तोपि का चली आए बाटी निकारी का, खाई लियो जानो कि नाहीं। अरे शंकर भगवान प्रकट भा पहाड़वा पर। अरे वो तो पहाड़वा पर मूर्ति रहत रहे हो। ये तो भला भाई वही मूर्तिया मा जान आई गा है। अरे भला भाई हमहू ललका दखिनहा और जुगुर छल्ला सभई जनी पेड़ तरे खड़ी होई के बतुआत रहन। इतने मा 8-10 मनई जात रहे, कहिन पहाड़वा पर की शंकर भगवान पार्वती माता आपस में बोलत बतुआत हैं। ये तो जानत हो हमरे लोग आओ देखेन न ताव, और थरिया मा पूजा पाठ के सामान भर के भगेन। ये कहे जो उ कुल मनइये झूठे कहे होइहैं कि अब्बे न रो रही है, तुरंत चल दिहैं। भागो भला भाई, आप रूपी आई के खड़ी बाटी, शंकर भगवान से बलुक कहबो किहन है कि हमरे मरद का मोटवाई दे, इतने मा पार्वती माता काव कहीं काव नहीं सुने नहीं पान, तहार फोन आई गए। ये मोटकी हमरे ना विश्वास परत बा, त रख फोन, हम खाना खाई। रख दे नहीं भला भाई, हैं? ये शंकर भगवान देखो हमरे मरद का विश्वास नहीं परत। ये भौजी, तू तो जान पर शंकर भगवान का खरीद लिहे हू और केहू दउवे नाहीं देथू, तब से अपने शंकर भगवान, शंकर भगवान करे बाटी। हे बहिनी, तो का करी हो, शंकर भगवान हमरे ही बाती का जवाब दिहिन है। देखो कुछ कहिन है शंकर भगवान, ओकरे बाद मा पार्वती माता उनसे कुछ कही है। तोहरे लोग नहीं बोलत बतुआत हो तो हम का करी? ये शंकर भगवान, बिहान हम्मे जाए के बा इंटरव्यू दियावा, हम पास होई जाई। हाय रे पपई, शंकर भगवान का मुकुटवा गायब होई गए। ये हमारे जीजी हमहू देखेन है। अरे जीजी हमहू देखेन है चक्के में। अरे गायब नाई भा है, गड़त रहा। या भौजी कहत ह शंकर भगवान गड़त रहा। ए बहिनी जुगुर छल्ला, कहे को तो कहो शंकर भगवान से, जौन मांगे को मांगो, नहीं हम मांगी। अबहीं कैसे मांगबू, अबहीं हमें बहुत कुछ मांगे खाए। स्वामी सभे जनी खाली लियवे आही। अरे मेरी प्यारी प्यारी भक्तिनियों, कभी मिलने भी आया करो, हमेशा लेने ही नहीं। हे भौजी, शंकर भगवान कहत ह कबो मिलहू आवा करो, खाली लेवही आवत ही। शंकर भगवान कुल मनोकामना पूरा कइ दियो, ओकरे बाद मा अब की खाली मिले अइबे, लेवे कुछ नहीं। ये पार्वती माता खाली हमरे वरिया ताकत ही बाऊ। हाँ, बहुत खुश ना रहो, देखो शंकर भगवान हमरे वरिया ताकत हैं। ये पार्वती माता, शंकर भगवान लागत है कोनो बात नहीं सुनिहैं, आपे सुन लियो। हम इंटरव्यूआ में पास होइ जाई। हमरे बिटियावा का एडमिशन है पार्वती माता, हमार इंटरव्यू होई। जाओ जाओ, बिटिया का एडमिशन हो जाएगा। ए पार्वती माता, हमरो सुन लियो। नहीं पार्वती माता, अब की केहू का ना सुनो, हमार सुनो। हमार मर्द दिल्ली से आया कमाई के, अब कह दो सवनवा भर रहे ना जइहे माता। हे पार्वती माता, थोड़े थोड़े कृपा हमरो वरिया कह दो, हम दखिनहा। हे स्वामी, आपसे तो केहू कुछ मंगते ना, यह सब हमसे मांगे लाग। हे पार्वती माता, शंकर भगवान दोनों जने से कहित है कि अरे कुछ ना बोलो बिटिया, तुम्हारे साथ बहुत बुरा घटना घटने वाला है। अरे पापा, यू कैसन घटना शंकर भगवान? अरे जिस दिन तुम एडमिशन करवा के लौटोगी उस दिन तुम्हारे साथ बहुत बड़ा घटना घटेगा। अरे बाप शंकर भगवान, कहूँ मरी तो नाई जाब? हे स्वामी, पूरी बात ना बताओ, नहीं पहले से हार्ट अटैक हो जाए जो जानी जाए बिटियावा। हाँ हाँ, सही कहत हो, नहीं मरोगी, जिंदा रहोगी, लेकिन तुम्हारे साथ ऐसा घटना घटेगा कि तुम्हारे जीवन में बदलाव आ जाएगा। अरे शंकर भगवान, ऐसन कुछ बदलाव आवत कि सकलिया बदल जात, गोरहर होई जाइत। ऐसा कोई बदलाव नहीं आएगा पुत्री। ये पार्वती, कहो तो थोड़े बताई दी। ए नहीं स्वामी, कुछ न बतायो। पुत्री, हम पहले से कुछ बता नहीं सकते हैं। लेकिन तो शंकर भगवान ख्याल राख्यो। हाँ हाँ, जरूर ख्याल करेंगे पुत्री, तुम हमको रोज जल चढ़ाती हो 12-13 लोटा। स्वामी, अमवो तो बिटियावा चढ़ावत रही पेड़वा में से तूरी तूरी, नहीं? हाँ। पार्वती माता, आप कुछ बोलो। अरे बिटिया, डरो मत, सृष्टि को जो मंजूर है वही होगा पुत्री। हे शंकर भगवान, पार्वती माता, खाली जुगुर छल्ले बहिनी के सुनबू। जीजी, अरे प्रकट भय बाटा शंकर भगवान, पार्वती माता, छक्का छोड़ के आज मांग लियो, के जाने कब्बो कुछ न देतो। हाँ हो, के जाने फिर आवा जातो ना, के जाने दिया कुछ। हे शंकर भगवान, खाली जुगुर छल्ले बहिनी बतिया जवाबवा दियत हो। स्वामी, दे दियो इनहू के बाती का जवाब, तू यखिया ही ना करो। हाँ हाँ, वह हमहू सोची था। शंकर भगवान, हम्मे थोरे का दुबरवाई दियो। गरम पानी में नींबू डालकर पियो, दुबली हो जाओगी पुत्री। स्वामी, ई तो बड़ी बड़ी आफत है, अपना सोचत ही दुबराए जाई, मर्दक सोचत ही मोटाए जाए। हे शंकर भगवान, अब बहुत होई गए, उन्हीं लोग के सुना जात है। तो का कई लेबू हो, तीसरा नेत्र खोल देबू का तू? नहीं पार्वती माता, हमार वाली नाई करत है भगवान। एक बार बोला शंकर भगवान पार्वती माता की। पुत्रियों, तुम लोगों को साक्षात शंकर भगवान माता पार्वती का दर्शन हुआ है। तुम लोग अब जाओ अपने घर, तुम लोगों की सारी मनोकामनाएं पूरी होंगी। हे डम डम डमरू बजइला गजब कई दिहला हे भोला। गजब कई दिहला हे भोला, गजब कई दिहला हे भोला, डम डम डमरू बजैला, गजब कई दिहला हे भोला। हे डम डम डमरू बजैला, गजब कई दिहला हे भोला। नाइस भक्ति सॉन्ग। हाँ तो है।